धोबी छोड़ दे, धोबी छोड़ दे, घाट भरब गगरी, धोबी छोड़ दे, धोबी छोड़ दे। समधी की बहिनी कुछ आज नाचेंगी, कुछ काल नाचेंगी, कुछ होली दिवाली के बाद नाचेंगी। धोबी छोड़ दे, धोबी छोड़ दे, घाट भरब गगरी, धोबी छोड़ दे। फूका परा जाए, अब गटई नाहीं चलती। एक जमाना रहा, यह गाँव में गावत रहन त वह गाँव में सुनात रहा। हैं? अब देखा का हालत यह हमार। बैठे बैठे पहुड़े पहुड़े गुनगुनाई ना, तब्बो खांसी आइ जात है। यही गगरियो घाट गावा पहुड़े पहुड़े, चाहे केहू घर कब्जा कइले, चाहे केहू जमीन जायदाद कब्जा कइले। तू पहुड़ी हियाँ रहा, बूढ़ा नैहर करे। ई ना है कि अपन टहर घूम ले। सुबेरे से खाए के हम लुकानी यहाँ 9 बजे से कि घाम ना लाग जाए शरीर में। हैं? अबहीं देख के आए ने, पुरबहिया भतार काटी अपने जमीन में लेटरिन बनवावत है। हमें सबका तो पता ही ना आया है। आज चार ही दिन से केहू वह तरफ गा ना आए। और चला देखा कौन लेटरिन बनवा के तैयार के बाय। हमरे समझ में तो उ अपने में बनी बाय बस। का बहिनी, का खबर लइके आऊ? तनी के आराम नाय करे के पाइत हम। सही खबर लइके आए हैं। हियाँ पहुड़े पहुड़े गावत ही है। घर से निकरतू कि ना निकरतू? हमरे सबका तो घर के जिम्मेदारी देहे है। अपना जो चारों ओर घूमत हू, हियाँ टिकुला बिंदा दई के सज के बैठी है घर में। हुआँ देखा का करती है पुरबहिया। बोली दे तो कौनो उनाई न, न लड़िके, न मर्दे ये घर के। अब एक तू वह बाग बीरो तू जात रहा तू, तू का देखान ना अपने परतिया में केतना बड़ा लेटरिन बनवाए डारिस पुरबहिया। का रे, तन्हना एकदम मैं उ होई गए है। हम इतनी बेफिकिर है जितना बोलत यह। छोट बड़ा का अदब लिहाज हइये ना है ना। चला देखी काव करती यहाँ। आज पुरबहिया भतार काटो के लाठी डंडा लेके चला फोरिन फाड़ डावा जाए। का देखा इनका भतार काटो का, यहाँ लइके सबका जुटी यहाँ लाठी डंडा। दूसरे के जमीन में बनवावत शरम नाय लाग है। एका चुपचाप जैसे बनवाए हैं वैसे तूरी लियो ना, बहुत बुरा होए। जुटी रहा रे जीजी, का इनका अपन जर जमीन जाई देबे? इनके जुटे से लई लई है ये। पहले एक जाए के नपवावे, कहाँ है इनके हुआँ जाए के बनवावे, ना के हम सब तुरवाए डारब। अरे इन्हन खानदानी बेईमान है। एकर सास ससुर ऐसे बेईमान रहे पुरबहिया भतार काटी के, ऐसे यहाँ बेईमानी करत है। जबान संभार के बोलियो, ना मुहर रंग देब चली जाबू, समझियो कि ना? जौन ललका मोटका आए बाटू दखिनहा, जा तू सब नपवावा, हम काहे के नपवाई? हमें जहाँ तक आपन लगा लाग, हम आपन बनवाएन। अब एपा हाथ लगावे से पहिले नपवाए लियो, जान लियो तोहार कहाँ है, तब जौन है आयु। बहुत ज्यादा बनी जाती हैं सब। देखत यह कैसे बोलत ही टप्पर टप्पर, तमीज नाय न बोले का कि कैसे बोला जात है। आए यहाँ बस तो बड़ी महाट्राइन बना थी, यस बक्का थी। एकै जात है ना, उ बोलबे ना करत, उ चढ़ के कड़ियउबो करत है, समझू कि ना? तू का जानती है कि तू खड़ा कराइल हो चुप्पे चुप्पे, हम सब ऐसे छोड़ देब आपन? ये सब लातन के देवता हैं ललकी, ये बिना लतियाए ना माने वाला हैं। कई बार ये सब हमरे घरे से पिटाने, लेकिन अब ये सब सुधरे ना है। अब आज इनका पीट के चलबे। हाँ, आवा देखी मुहा तोहार, आवा, चली आवा ना, तोसे कोई कमजोर पड़े तो बतायू। देखत ही ना आए है दखिनाही, अंडा डोइया सब लइके आए हैं, जवन काल के पैदा हैं, उनहु के लै लै आए हैं। हाँ, तो इनका एक बड़ा घमंड है कि हम जीत लेब। अई ना जानती हैं कि हम अकेले चार पर भारी यही। हाँ, तोहले तभी ताहत कि तोहले लेटरिन बनी रहा, हमले ना बने। हाँ। पेटवा में से निकरे ना कि बोले लाग्या। तमीज ना है ना कि जब बड़े बोलत हो तो बीच में छटकनन का ना बोले के चाही। जनता तो पैदा भए था ताल होए दा है, हम तो ना भाई पेटे में से निकलेन है। एक एक बीछिक नौ नौ आड़ा, हमरे सबके लड़कन का तो एक सबके कौनो खबर है ना आई ना। इनके देखा कैसे ट्रेनिंग देहे यहाँ, एक से एक टपर टपर लड़ी रहा यहाँ, हैं? हमले तब कौन हियाँ लड़त रहन, हमरे तब तो अपने लेटरिन में लेटरिन करे आए रहन है। हमार अम्मा देखी तू तब लाठी डंडा लइते आवत है, हमले तब तलाएन। रहे, फालतू बा हियाँ बोले के जरूरत ही नाहीं ना, चुप रहे। हे ललका, जबान संभार के बोलू, लड़िकन का सरापे के जरूरत ही नाहीं तनिको। अगर लड़िकन का सरापी तो ठीक न होए, एक बात बताए देत ही। अरे भौजी, इन्हन से तमीज से उम्मीद करत हू बात करिहें? इन्हन त महा बदतमीज यहाँ, पूरे गांव लाठी चलावत फिरत ही। ये इनका बदतमीजन का आज से जानत हू? अपने बचपन से देखत आवत है। कबो अपने घर मा झोंटा नचौवल करिहें, कबो पड़ोसिन से। आज हमरे यहाँ से भिड़ान यहाँ। जाए के आपन पता करत जाए कहाँ है, तब चले यहाँ लाठी डंडा लइके। एका कोई बनवाए बा, रुपया लाग बा, पैसा लाग बा, फ्री में नाहीं बना है। हे तनी इनका देखा, बियाह गवन होए वाला है, ये बहिन बिटिया ही घर का हैं? इनका जबानी देखा, हियाँ हिस्सा पैबू, जौन लड़त यहाँ, दई दइहैं भौजी बड़का टरक भर के, लेहे जाऊ लादे। हाँ, आए यहाँ, हियाँ ये बजिंदा बने, बहिन बिटिया करता बाटे झगड़ा लड़ाई बीचे में बोले, चुपचाप रहती ना है। टरक भर ना लदिहैं भौजी, महुरवा गांठ दे दे, वह बहुत है। भौजी इनका दे वाली बनी यहाँ, यहाँ चली यहाँ, ऐसे इनसे ज्यादा तो हमरे सब इनका दई देबे। बहिन बिटिया करतब होबे ना करे बीच में बोले का। और अगर अबकी बोलबू और कुछ हमरे सबके मुँहे जद बद निकर जाए, तब पंचायत करिहें कि हमका मझका भौजी कहीं, ललका कहीं, दखिनहा कहीं, अब बीच में बोलत की ना सोचिहैं। मने हम ई कही थी कि जैसे तोहरे सभे एका जान गऊ कि हियाँ तक हमार है, तो एका लेखपाल बलाए के एक बार कन्फर्म कइला कि तोहार कहाँ तक है, तब तू सब लाठी चलावा ना आपस में। हमें तो पता है कि हमार जहाँ तक रहा, हम वही के बॉर्डर पर बनाए लेहन आपन लेटरिन। ओ देखा, वही बोला हम मेहरारू पीछे लुकान रहे। बहिन मेहरारू लड़कन का आगे केहे रहे, वहीं तक पीछे लुकान रहे। चले जा, जब हमरे हियाँ के मर्द ना आए हैं फैसला में बोले, तो तुहू ना बोला, ना बहुत बुरा होए। लेखपालवा हमहीं ना बोलावा जाने, तुहू बोला सकत है। आज ये बोलते होते तो आज इनके मेहरारू लड़िका यस ना होते, लेकिन हमेशा पीठी के पीछे लुकान रहत हैं। हमार तो पीठी के पीछे आए बा, तै आपन देख कहाँ है, तहरे तो इर्द गिर्द नाई ना, तहरे तही ना अकेल नेता है, ओके तो मुँह सीधे है, हमार तो कब्बो कब्बो बोलबो करत है। हे लखापुरवा, हमरे सबके से ज्यादा केहू का नाय बोलता है, समझियो? आज घरे कोई यहाँ नाय, नाय बतौते तुहका, और तुहका का? हमरे हियाँ बड़के जने मालिक हैं, और उनका तू सेटतियो नाय, उनका तोहार अलगे मैटर चलत है। अब यह सुने के बाकी रह गए रहे, सुन लिया। बड़े जने नाय बोलते त का बड़ी जनी न बोलिहैं? इनका संपापट कई देब हम, ये का समझे बाटी? अच्छे घरे ये बयान दई देहे हम। मने तोहरे सब ई कौने कौने मेर के बात करत यहाँ आए? हमरे कुछ नाय समझ में आवत है। अरे जब मतलब के बात ही होए तोहरे ना समझ में आए, अगर समझे में आवत होत तब आज इतना घर ना उजड़ते है सबका तू। लड़ा मरा तोहरे सब यहाँ, हम जात ही, जहाँ मर्दन के बात आए, हुआँ हम अउबे बात करे। साफ साफ बताए देत ही, जब तक हमार बूढ़ा नैहरे से लौट के आए ना जाती, जब तक एके कुछ फैसला ना हो जात लेटरिन, तब तक एहमा कदम न धरत जाया, नाही तो जे लेटरिन करत मिले, ओका यही लाठी से फोड़ डारब, ई लेटरिन जो ना है जेसीबी मशीन से गिरवाए देब। यह बात समझ जाऊ। और बिना नापे, बिना जा पता किहे तोहार कहाँ तक है, हमार कहाँ तक है, तब तक एहमा कदम धरत न जाऊ। लेकिन हम तो अबहीं कलबे, हमले अबहीं ने लागी बे। काहे सारे जिंदगी लेटरिंग करत रहे का? हैं? आज नहीं आँखी काजर दिहे यहाँ जोन। लेखपलवा तोहरे सब बोलवावे जानत हूँ, हमहिन अकेल ना बोलवावे जानित, समझू? लेकिन ई है कि बजिंदा हू तू सब, तो बजिंदापन का देखावत यहाँ। चला ठीक है, थाने में दरखास्त देबे, एप्लीकेशन देबे, नपि जाए। अब अगर ना निकरा तोहरे मा, तो देख लियो, हमार तोहार राह रीत, आना जाना, खानदान, गांव देश के हितप्पन सब खतम। अरे तोहसे खानदान के राखा चाहत है रे, हम सब तो तोर परछाई ना देखा चाहे। एक ठे मर्द है, वह निमहुर काटा बनवरिया, वह तोहे का राखा चाहत है बस, समझे कि नाय? जवन कही देन मान जाई उहे पा, ना अगर हमार बूढ़ा आइ गई ओकरे बाद हम भाभी। दिन चले हियाँ, एका देख लियो। ठीक है, अब नपवाए लेब, अगर हमार निकरा हुआँ तक लैटरिन के पार तक, जुरते खूंटा गड़ाउब, जुरते पक्का खंभा गड़ाउब हुआँ। गड़ाए लिहू ना, रोके के बाय? गड़ाए लिहू, जब तोहार निकरे तब ना, हमें सबका पता है। यह परती में दुई हिस्सा हमार रहा, एक हिस्सा तोहार रहा, और कब्जा दुई हिस्सा तू के बाटू, एक हिस्सा हम सब ही। चला भौजी घर का, जवन इन्हन का करे खोए करे जाए। देखत हा भैया लोग, खाली जमीन थोड़े दिन छोड़ दे तो कब्जा करे लागत है पटीदार। हमरे सब का परती कोरी आए ना, 4-6 दिन हियाँ लेटरिन बनाए खड़ा कर दिए। अब्बे नपवाई तो इनके दोनों लेटरिन हमरे में निकरे, लेकिन इतना बेईमान है सब, कतना कब्जा करत है। अरे ना मनिहे तो इनका अच्छे से समझाउब हम। वीडियो कैसा लगा, कमेंट करके बताइए जरूर।